हमरा फूटल करमवा ससुर राह का परे। हाँ, हमरा फूटल करमवा ससुर राह का परे। यही रे ससुरवा मा सासू जी बाटिन। हाँ, यही रे ससुरवा मा सासू जी बाटिन। हो हमरा फूटल करमवा गोड़वा मीजै का परे। हाँ, हमरा फूटल करमवा गोड़वा मीजै का परे। हो हमरा फूटल करमवा ससुर राह का परे। हाँ, हमरा फूटल करमवा ससुर राह का परे। अरे हे बड़की जिज्जी हे, अरे का हुआ बहिनी झिनका? हे बड़की जिज्जी हे, चटकीला के खेतवा मइहाँ बहुत सुन्नर सुन्नर चना के साग भय बाय। बक! अरे बड़की जिज्जी, तोहरे विश्वास नाय परत बाय। राम दे कही त बड़की जिज्जी, बहुत सुन्नर सुन्नर चना के साग उनके गफान बाय। वही मइहाँ बेथुइयो बहुत नीक नीक है बड़की जिज्जी। फुरै रे झिनकी, बेथुइयो तैयार होइ गए। अरे हाँ देखो, पूरा गउँवा के मेहररुआ खोट खोट लाए लाए खात हैं और बड़की जिज्जी का भाई पता ही नाही। अरे बहिनी, हम यही कहते भाई गोहुआ नीन नीन बाटे, तो बेथुआ कहाँ से तैयार होइ गए? अरे बड़की जिज्जी, तुहाँ गोहूँ परा बाय? अरे सरसोईया खेतवा में बहुत सुन्नर सुन्नर बेथुआ होइ गए बाय। ए बड़की जिज्जी, सरसों, पलाकी, चना, दुनिया भर तो तैयार होइ गवा है यही साइत, और तुम्हें अबे कुछ पता ही नहीं है। अरे झिनकी, बड़ा नीक खबर सुनायु रे। राम दे कही थे, आज 2-3 दिन से हमार सगवे खाए मनई कहत रहा। अरे चलो बड़की जिज्जी, तो खोट लावा जाए चनवा। अरे तै रुक रे यहीं, हम जाए टोकरी ले आई। अरे बड़की जिज्जी, टोकरी सोकरी रहाई दियो, हमार तो मन कहत है ना कि करिया करिया पन्नी लिहा चलो, वही में खोट के धइ लीन जाए, केहू जानी ना पाए कि का हुआ है वहाँ। जौने से बड़की जिज्जी, जो केहू आए जाए ना, जेके खेत वत हुए, तो बहाना बनाए दीन जाए कि हम सब तो बेथुआ चना उना खोटे ना आए हैं, हम सब तो वैसे आए हैं घूमे टहरे। अब कहो बहिनी, कहूँ पन्निया खोल के देखे लागे तो? अरे बड़की जिज्जी, जब देखे लागे तब देखा जाए, हैं, नहीं तो पहले से डराए लागी है। अरे हे बड़की जिज्जी, इतना मोट दिया लइके तू डराती है वतना, शोभा नाय दियत यही दिया ही पहिया इतना बड़ा डर। हाँ? तने मारा हम सब तुहे लइके चली थे कि जो कुछ हुए लागी तो बड़की जिज्जी संभाल ले, तो तू अपने डराए लागू पहले से। अरे झिनकी, हम केहू से नाय डराई थे, हम कैसे डराई थे भला? जेका बात करे को ते हमसे आए के बतुआए, हैं, नहीं तो। अच्छा चलो बड़की जिज्जी, अब चलो, हम दो पन्नी धरे हैं करिया करिया, एक तुहे दे देबे, एक अपना ले लेबे। अरे झिनकी, टोकरिया रहत है ना तो बहुत नीक रहत है, सैगरियातो है, और पन्नी है तो एक चक्कर खोटो, एक चक्कर धरो, वही में ठूस ठूस के है, वो जमत नाई है। चल रे झिनकी, टोकरिया ले लीन जाए, जौन होए तौन बाद में देखा जाए। चलो बड़की जिज्जी, तब ले लीन जाए। चलो बहिनी दीदी सब जनी, तो चलो चनक साग खोट लावा जाए। अरे हाँ बहिनी, ऐसा ही साग वाग खावा करो सब जनी। ऐसा ही ती साग वाग देही के लिए रामबाण है। अरे झिनकिया, रामबाण तो हइये है, लेकिन देही के बहुत फायदा करथे, मनई इतना जनता ना है अबही। तो चलो बड़की जिज्जी हाली हाल वही खेते में यहाँ बताओ कितना फायदा करथे देही कइहाँ, हैं? नहीं तो ना तो जो केहू पहुँच जाए तो कुल खोट ले जाए, हम सब पैबो ना करा जाए। अरे हाँ बहिनी, सही कहत है, पैबो ना करा जाए, हमार सबके जात डाँड़ हुई जाए। बड़की जिज्जी चिंता ना करो, ना मिले ना तो चला जाए प्रधान के खेतवा में, उनके बहुत दूर तक सरसों बोआए है और सुनी थे कि उनके सरसों खेतवा में खूब बेथुआ तैयार भय बाय। अरे बहिनी, ऐसा ही सबके खेतवा में यहाँ तैयार भय हुए और लपक झपक के सबके में के नोच लीन जाए थोड़े थोड़े। अरे बड़की जिज्जी, ऐसा ही तो एक पसर उड़द दाल डाल दिया और एक पसर चना के, और चना दलिया ना डाले ना तब्बो चली जाए, और एक भदेली बेथुआ काट के डाल दिया और बढ़िया बनाए डारे मजे के दाल और 2-3 जून तक खाए आराम से। अरे बहिनी झिनका, यही मारा काल हम पैदरे बजारे गयन है और जान जाओ कि 60-70 रुपए के हींग एक ठो हम लइका आए ना बहिनी, बहुत महकत है। अरे जान जाओ कि अगर तू 1 कोस के लामे खड़ी है ना तो गमके तुहे हींगी के महक। हाँ? अरे बहिनी, चनक साग बनाए डारो, वम्हा डाल दो तनिका भर, और सकपैता बनाओ, वम्हा डाल दो तनिका भर, कतना नीक लागत है हींगी के महक वम्हा सम्मा, और पेटो के फायदा करत बाय। हाँ बड़की जिज्जी, ऐसा ही साग और सकपैता बनाए डारो ना, गरम गरम भात, और बढ़िया से मजे मजे सटकाए लो, कतना मजा आवत है बड़की जिज्जी। वाह, सुन के कहता यह जाने रहो कि मुँह में पानी आइ जात है। अरे हाँ बहिनी, ना मुँह हिलाओ ना दाँत हिलाओ, कहिया सटासट सटकाए लियो। अरे हे बड़की जिज्जी, हे हिंगिया हम नाय लाए पाए हन, तो तनिका भर हमहू के दइ दिहो, और जब हम लइबे तो हमहू से तू लइ लिहो। अरे बहिनी झिनका, तू रहाई दिहो लौटारे ताई, आज आयो हम तुहे तनिका भर दइ देबे। अरे बड़की जिज्जी, तो का भवा, अड़ोसे पड़ोसे के मनइन कहे ना लेन देन करे के चाही, हाँ, जो लौटारे तो लइ लिए के चाही। अरे भगतेउ बहिनी, कहूँ हिंगियो केहू उधार लेन देन करत बाय? अरे बहिनी चलो अब तुहे दइ देबे और बनायो खायो आराम से, हाँ, नहीं तो तनिका भर डइबो और जुअर से महके। हाँ? अरे झिनके, बहुत ओह, सुन्ना सुन्ना चनवा गच्छान बाय, हाली हाल खोट ले रे। अरे बड़की जिज्जी, हम तो हाली हाल खोटते हैं, तनका तुहू जल्दी किहा रहो। अरे हे बड़की जिज्जी, हे हो देखो, चमेली जिज्जी आए हैं। कहाँ रे झिनकी? अरे हो देखो बड़की जिज्जी, वह तोरे पिछवा बैठी हैं। हम कहत ना रहे कि चलो हाली हाल भाग के चला जाए, खोट लीन जाए, ना तो केहू आई जाए। लेकिन देखो चमेलिया का अपना सबका एको आखर बलाइस नाई, अकेले आए के जुटी गए। जनतिउ नाई बड़की जिज्जी, ऐसा ही तो अपने सबसे ज्यादा मतलब नाई रखती हैं, ऐसा ही तो चटकीला से मिठानी हैं। हाँ, अच्छा। हाँ बड़की जिज्जी, ऐसा ही चटकीला जिज्जी के साथे बाजारी वाजारी जाती हैं, अपने सबके साथे ऐसा ही जाती कहूँ बाजार। हाँ बहनी, ऐसा ही महीना नकचाए गो, हमरे साथे कहियो बाजारी नाई गईन। ए बड़की जिज्जी, जब ऐसा ही चटकीला से मिठान हैं, तो अपना सबका काहे पूछी हैं? अपने सबके साथे कहूँ काहे आई हैं, जाई हैं? यह जाने रहो बड़की जिज्जी कि ऐसा ही चटकीला जिज्जी में है, चमेली जिज्जी में है, दांते काटी रोटी बाय, बहु मिठान हैं दोनों जनी एक दूसरे से। हाँ? अरे बड़की जिज्जी, यह जाने रहो कि वह उनके थरिया में के खाए लिए और वह उनके थरिया में के खाए लिए, अतना पक्की दोस्ती होइ गई बाय। अरे मोरी मैया हो मैया। अरे बड़की जिज्जी, तो तू का जानी हो, बहुत गुण का है ये चमेली जिज्जी। ये बहिनी झिनकी, तब तो चटकीलिया के बारे में कुछ बतवाही लायक ना है ऐसे चमेलिया से। आओ नहीं तो का बड़की जिज्जी, यह लंग तू कुछ चमेली जिज्जी से बतवाबो, वह लंग जाके फट्टे बताइए चटकीला जिज्जी से। ये बहिनी, अब तो हम कुछ ना बतवाबे, और जो बतवाबो कर बहिनी, तो चटकीला कुछ कहबे ना करबे, न तो बहिनी के जाए झोटा न चौहल करे दादा, हमरे बस के बात नाई है। ए बड़की जिज्जी, मानो तो बहुत नीको भवा, झगड़ालू झगड़ालू एक तरफ होई गई और सोझ सोझ मनई एक तरफ होई गई। हाँ? अरे हाँ रे झिनकी, एकदम सही कहिस। हो देखो बहिनी, बड़की जिज्जी और झिनकिया कब आए सगवा खोटाए? अरे बहिनी, का ऐसा नाई जनती है कि चटकीला के खियत हुआ है? चटकीला बहिनी हमसे कह के गए रही कि तू अकेले खोट लिहो चनवा, केहू खोटे दिहो ना, अतना गफान बाय काचे उठे। ओ देखो बहिनी, हम महिला मुड़ के खोटित बा, यहू सब जनी आई घुसरी गई यही मइहाँ। अरे बहिनी, अब हम कैसे कहबे करी बड़की जिज्जी से कि चनवा ना खोटो, ई चटकीला जिज्जी के हुआ है। अब जो बहिनी कहबे यही मेर के, तो बड़की जिज्जी और झिनकी दोनों बुरा मानी जाई है। हाँ बहिनी, यह कहिए कि अपना खोटती है और हमें सबका भगावती है। हम काव करी बहिनी, कैसे इन्हें सबका भगाई हम? ये हमार बहिनी, ये सब जनी कब आइन? एक एक टोकरी पहले खोट के बैठी हैं। ये बहिनी, जो कहो चटकीला जिज्जी आ जइहें, देख लेहें, तो यह कहिए कि बहिनी तुहसे कह के गयन नहा कि रखायो हमार चनवा, और तू सबका चनवा खोटवाए दिहु बहिनी। वैसे बहिनी, हम तो अब जिज्जी उज्जी के भगाए ना पैबे, एक काम करी जाए, चटकीला जिज्जी के हम बलाए लाई, कह दिया उनसे कि हमार नाव ना लियो और जाके जिज्जी उज्जी का भगाए दियो। हाँ, यह सही रहे बहिनी। ए हे बड़की जिज्जी, हे तनका तू गनवा सुनौतिउ, हैं, इतना बढ़िया हरियाली है, मन मनसावन हो तनिका भर, है नहीं तो। अच्छा, अच्छा, गाना सुनबे हयू? हाँ बड़की जिज्जी, वह जान लियो। ओ हमरी रानिया हे रानी, केहू चोराई लई गए नाय। ओ हमरी धानिया हे रानी, केहू चोराई लई गए नाय। सासु हियर तालई, ननद हियर मड़ई, आ सासु हियर तालई, ननद हियर मड़ई, मोर बलमुआ हियर नाय, हाँ मोर बलमुआ हियर नाय, वही बारी फूलवरिया मोर बलमुआ हियर नाय, हाँ वही बारी फूलवरिया मोर बलमुआ हियर नाय। ओ हमरी धानिया हे रानी, केहू चोराई लई गए नाय। हाँ हमरी धानिया हे रानी, केहू चोराई लई गए नाय। ओहे देखो चटकीला जिज्जी, देखो वो बड़की जिज्जी और झिनका खोटती हैं। अच्छा, तो ये मोटकनो हमरे खेते में है चना हमार खोटती हैं। अरे बहिनी, एक चक्कर इनके खेते में से एक पेड़ धनिया उखाड़ लिहा रहन, तहन ये मोटको हमार एको करम बाकी नाई लगाए हैं, जौन किहिन न होए हमरे साथे। ये मोटको आज कैसे पूछ के हमरे खेते में हली न चना खोटे ताई, कैसे ये धौंजा डारती हैं हमार पूरा चना, अतना गफान बाय। लिहे मोट देहिया गजब की मोटकौ। हाँ? हाँ, लिहे मोट देहिया गजब किहिउ मोटकौ। हे झिनकी, हे चटकिलिया आइ गए का रे? ए हाँ, हमारे बड़की जीजी, यह जाने रहो एकदम जस्ट तोहरे पछवाई खड़ी हईन। हे झिनकी, हे अब का हुए रे? चुपाई मत तू बड़की जीजी, वैसे हमार सिट्टी पिट्टी सब गुम होई गए बाय, और तू कहत है का हुए? ये हमार बड़की जीजी, कौनो दिमाग लगाओ, नहीं तो गए दोनों जनी आज काम से। अरे बहिनी, आइ के बगलिया हमरे खड़ी होई गए बाय, कौन दिमाग हम लगाइबे करी अब? बहिनी, अब तो हम सगो नाई चोराए सकित है, आइ के सरहनवे देख लिहिसु। अरे हे बड़की जीजी, हे लागत है दोनों जन का बियत हमें चान बाय, अब दो चार धमक्का जरूर पावा जाए। अरे झिनकी, तै तो औकात से ज्यादा डराती है रे। हे बड़की जीजी, हे वह वाला निहात बाय कि दूधे जरी बिलार माठा फूंक फूंक पिए। हाँ? ये बड़की जीजी, एक चक्कर चटकीला के चंगुल मया हम परी हैं, दोनों जन से खूब झोटा नोचवल भय रहा, और चटकीला जीजी हमें ऊ पटकान पटके रहेन, ऊ पटकान पटके रहेन बड़की जीजी, कि अबहीं तक हमें याद बा। यही जाने रहो बड़की जीजी कि हमार रीढ़ के हड्डी अबहीं पिरात बा ठंडी मइहाँ। No, no, no. एक चक्कर तो रिस्क हम उठा ले रहन बड़की जीजी, लेकिन अब हम कान पकड़ी थे, अब हम रिस्क ना उठाइब। हे बड़की जीजी, हे हम तो तुसे यही कहे थे कि जाओ, चलो भाग चलो सगवा वगवा छोड़ के, सगवा के चक्कर में ना बाझो। चुपाई मरती बहिनी झिनका, अतना देर से हम सगवा खोटित बाय, और बताओ लिहाल बहिनी सगवा छोड़ के हम भाग ले आई। आवे दो चटकीलो का, का कइले हैं हमार। ये बहिनी बोली तो बाय, लेकिन अंदरो अंदरो हमरे बड़ा डर लागत है। हाँ? ये बड़की जिज्जी, मानी थे कि हम सब डराइत है, दूबर पातर हैं, लेकिन तू काहे इतना डराते हो हट्टी कट्टी शरीर लइका है? बहिनी ढेर डराइत उराइत नाई है, लेकिन मनम हमरे पता नहीं से तनिका तनिका भर कुछ लागत बाय। और जो एक्को चक्कर चटकीलो कहे मना ना पटकब ना, तो जइया हुआँ गिरी है, तलवा पई है। हे बड़की जिज्जी, हे काउ कहियो, मने चोरी ऊपर से सीना जोरी। कौन चोरी हो? आ काउ कहियो, कौन चोरी किहन है? ई बता दे, तू ना जाते केहू खेत में बेथुआ उथुआ खोटाए? नाई, नाई बड़की जिज्जी, हम ना जाइत केहू में बेथुआ खोटाए। और तोहरे निहाई तो हम चना तो बिल्कुल केहू खोटा नाई जाइत। ए, बड़ी आई हो, केहू खेत में यहाँ बेथुआ चना खोटा नाई जाती है। आस पड़ोस के केहू खेत बाकी ना हुए, जेकरे खेत में यहाँ तू चोरायु ना हुए कौनो चीज। ए बड़की जिज्जी, हे हमरन में तो तू चना खोटत हयू, और ऊपर से हमें उल्टा सीधा बोलत हयू। देखो चटकीला, जस जे रहे तस ते कहा जाए। अरे का तोहरे में से नाई केहू चना और बेथुआ खोटत बाय, सब सबके में के चना और बेथुआ खोटत है। हे बड़की जिज्जी, हे चटकीला तो अपने घरा रहिन, कैसे जान गइन कि हम सब इनके में के चना खोटित बाय? अरे हे झिनकी हे, वह वाला निहात बाय कि घर का भेदी लंका ढावे। हाँ? ए बहिनी, जब अपने घरइन में यहाँ फूट होइ गए बाय, तो दूसर केहू मजा लेबे करे, ओकर फायदा उठैबे करे। ओ देखो, केस लुकान पे अछवा खड़ी हईन, जानत हईन कि हमें केहू देखता नाई है। अरे हे चमेलिया हे, हम देखता हन तुहा, और खूब नीक का समझता हन। ताव ले हाल बड़की जिज्जी, आज चटकीला जिज्जी ने अतना मिठाई गई कि हमार सबके चुगली कइ दिहिन है। ले जाओ चमेली जिज्जी, यही में तुहे नाई जानत है जौन तू आज किहिउ है। अच्छा हे बड़की जिज्जी, हे जौन खोटे है ना तौन खोटे है, अब कल्याण में निकल ले हमरे खेते में से। ए चटकीला हे, अबहीं एक झउआ खाली खोटे हैं, और वह पूरा भरा नाई है, और अबहीं एक झउआ और खोटबे, एका भरे के बाद में है, और जवन तुहे करे के होए तवन तू हमार कइ लिहो, डराइत नाई तुसे। हाँ? ए बड़की जिज्जी, ई तो सगवे ताई खोटा गए है अबहीं, और सगपैतवा ताई तो बेथुआ बाकी न बाय। जब तक बेथुआ खोट न ली जाए बड़की जिज्जी, तब तक ऐसे हीला ना जाए। देखी थे केकर हिम्मत परत है हम सबका भगावे का। भगाओ चटकीला, तू ऐसे हम सबका भगाओ। देखी तो आज केकरा अतना बड़ा औकात बाय हमें दोनों जन का भगावे का। जाओ चटकीला, तू आज हमें दोनों जन का अपने खेते में से निखार दिहू, तो यह जाने रहो कि पूरे जवार भरे खेते में यहाँ तू गोड़ ना धरे पैबो।